आज केउ हमरे कटी उंगरी मुतैया नाय है। अब एक तो डॉक्टर काल ऑपरेशन बोल दिस, 8 लाख रुपए की व्यवस्था करे के है, और नात बात के लगे फोन करो तो उल्टा सीधा बहाना टार दिए थे, भैया हमरे ई ना है, हमरे ऊ ना है, हमरे पैसा वही ना है। नाय दिए के सारन का तो सीधा कहि दिए ना देबे, काव बकचोदी करत है उम्मा। एक काम करी, अपने सरवे के लगा एक बाजी लगाई, पूछी काव कहत है। हेलो, अरे नमस्ते का मारो गोली बाबू। ई बताओ, जौन हम पैसवा के जुगड़वा के कहन हा, भवा रहा कि नाय? अरे तो दई देबो तो तोहरे बहिनिया हुए, बच जाई। और हम पैसवा आगे पीछे कह के निपकाई देब, जैसे गन्नवा बेचे भी, जैसे पैसवा तोहर निपकाई देब, हम बझाइब नाय। अच्छा, एकर मतलब तू नाय देबो कि साफ है बतावत हो? ठीक है, तब ना दियो, लेकिन इतना ध्यान राखियो ही कि आगे पीछे तोहरो कब्बो गर्ज लागी ना, तो हमहू कटी उंगरी तोहरे मुतैया ना रहबे। काव कहत हो? अरे, तो तोहरेन तो अपन लाए रहा, उल्टा सीधा कह के करे रहा हमरे हियाँ, हम तो इतना मुहान नाय रहन, समझो। दहेजवा काव दई दियो रहा, एक ठो टुटही फुटही मोटरसाइकिल दई दियो रहा, 50,000 नगद दई दियो रहा, काव दई दियो रहा, तोहरे बढ़ के न्याय छाटत हो। रखो, ज्यादा बकचोदी ना करो बिन फालतू के, समझो। साले बतावत है दहेजवा में इतना इतना दहेजवा ले लियो, तो काव दई दिया अब। जैसे हम भीख मांगी थे इनसे सारेन से। प्रधान बाबू नमस्कार। नमस्कार। और भाई का हाल है? हाल चाल हमार ना पूछो, जब जनते हो तब का बताई प्रधान जी। अब हमें कौन पता भाई कि तहार कौन हाल चाल है। मेहररुआ के हमरे जानत हो, लखनऊ मेडिकल कॉलेज में भर्ती ही। अच्छा, भाई। हाँ, हाँ, कल हो चौराहा पर दू जने बतुआर रहे कि बिल्लू भाई के मेहरारू के जौन है दिला में छेद होइ गया है ना। तो प्रधान जी तोहरे लगा बहुत आशा लेके आए ने, हमार कमवा कइ देबो। तो अम्मा हम काव कह सके थे भाई, अम्मा तो डॉक्टर जौन है ऑपरेशन करी है। अरे प्रधान जी, 8 लाख रुपए की व्यवस्था करे के है और कल ही ऑपरेशन बोले है, तो हमरे है ना, अगर कह देते हो तू तो हम गन्नवा जैसे बेचे भी या जमीन बेच के हम निपटाई देबे तहार। अरे यार, करे के तो हम कह दी, तू बात ना रहा, लेकिन जनते हो चुनाव आवे वाला है, एक महीना बाकी है, 20 लाख होम्मा लागी। अरे तू ही कहे भाई, 4000 दिए पर सब वोट दिया था, ओकरे बाद अरे प्रधान जी, ओका कुल छोड़ो, हम आपसी अपने मौजवा को गौवा के वोटवा तुम्हें देवाई दे पूरा बिना रुपया लिहे। वोटवा बतिया ना है बाबू। हाँ। पैसा दिए। जैसे हमरे लगा मौजूदा टाइम पर ना है, हमरे लगे मौजूदा टाइम पर 3 लाख रुपया है, जौन हम जाई थे अब हुआँ काम है। अरे तो प्रधान जी, सझवा भरे में कहूँ कराए देते हो। अरे तो 8 लाख रुपया बहुत बड़ी रकम होत है ना, कहाँ से हम कराए देब जुरता? तो प्रधान जी ना कराए पइबो तो एक चीज कही। कहो। हमार खेतवे ले लेते हो। ना तो खेत हम का करब भाई? अरे प्रधान जी ले लियो, का करबे हम? कहाँ तोहरे, कहाँ के बेचत हो? जौन उ हैबो किनरवा 2 बिस्वा जमीनिया है। अंदरवा जाओ तो परत है ना? हाँ, हाँ। हाँ। तो वही तो तहार यार 8-9 बीघा इकट्ठा है। तो हम अगवा 2 बिस्सा बेचबे। यार ले लीत यार, लेकिन का करी यार, पैसों को है मजबूरी है, ना तो ले लीत। खेत बारी हम का करब, प्रधान आदमी, हम खेत बारी देखी ना पाई थे बाबू। अरे प्रधान जी, हइबे पा है, कहियो 50-60 लाख के हो जे, आज हम तुम्हें सस्ता में दिहा दी थे ही ना। अब वो चाहे जतरे बिकाए ना, उसे ना दिक्कत हो, जैसे पैसवा हमरे लगाना, जैसे उधार दियो तो ले ली। प्रधान जी, उधार कहाँ दे पेबे, हमें कल ही जमा करे के पैसवा, तब ऑपरेशनवा हुई। तो कई साल के तोहरे मेहरारू ही हो? 35-36 साल का ही। तो मर जाए तो दूसर बियाह कर लिहो। तोहर दिमाग खराब है प्रधान, उन्हें हम अपने जान और मोहब्बत से ज्यादा जानित है। हाँ। तो तुम्हें लागत है उन्हें मर जाए देबो, उन्हें खत्ती हम पागल हैं, एकदम पागल, दिन रात भटकी थे इधर उधर। तो पागल हो तो अपनो जाओ दया कराओ भैया। अरे वो चक्कर वाला पागल ना है। हाँ। पैसा के चक्कर में पागल हन, काल हमें जमा करे के है, जब 10 बाजी है बतिया कही थे। पैसा के चक्कर में ना पागल हुआ जाता है, ठीक है, कुछ है ना जिंदगी में यहाँ। एक बात बताई प्रधान, ना देखो पैसवा ना दियो, सीध कायदे से बताए दी थे। ना तो हम तो देते हैं भाई, लेकिन अबहीं ना दे पाइब ना, जैसे 1 साल रुको, डेढ़ तो खरीद लेब खेतवा। जब हमें कल ही काम है, तब तू 1 साल, 1.5 साल बाद देबो, आवे दो प्रधानी तो बताई तू। जबरदस्ती सारे खेत खरीदोई हैं, बताओ, हमरे पैसा ना है, कहाँ से खरीद? साला नट पता नहीं कैसे कस दीसी भैया हमार, कि खुलता ही ना है। अब एका काटे के परी, आरी लेके आई तब काटी एका। सार एकदम बैले है एकदम। का हो बाबू, जा रहे हो खेत जोते का? अरे यार, खेत जोते जा रही, नाधे वाला जो नाधे नटा नहीं है। हाँ। ई सार पता नहीं कोई मेरे के आई उल्टा सीधा में कस दीसी चुड़िया में यहाँ कि खुलता ही नहीं है। तो एकर तो चुड़ियो मारा है का, तुम्हें कटही परी गिलेंडर से। अब वह तो यार दिमाग खराब कर दीसी यार, हमें जोते जाए रहा खेत दूसरे को फोन पिए ले है, कब आओ तो ट्रैक्टर लेके, कब आओ तो ट्रैक्टर लेके। तब का, अब ट्रैक्टर हो तब का, अब ऐसा ही जे गोहूँ बोए हुई है तब तो ये का करी है? तब वह तो बताई था यार, अब दिमाग खराब कर दीसी ससुर नहीं के। एक काम करो। का? हम तोहरे लगाए ना बहुत आशा उम्मीद लेके। तो ओका हमार भरोसा तोड़े हम भाई देखो खेत ना जोत पाइब, तब के भाई जोताए रहो, ओकर पैसा दे नहीं पाए है और बकचोदी पेले चला आवत है। अरे तो हम खेत जोतावे के ना आए ने बाबू। तब का करे आवे? हम आए ने पैसा कुछ उधार लिए मांगे। पैसा? हाँ। हाँ, तो 2-4 हजार काम हो तो लइ लियो, और का? अरे, 2-4 हजार का नाई काम है। हाँ। हमें 8 लाख रुपया काम है। अरे यार, हम बैंक खोले हैं ना, 8 लाख रुपया धरे बाटन कि आओ बदे लियो, लियो, लियो। ना, गौवा भर बताए ना कि सबसे ज्यादा अमीर और जमींदार वह है ब्लड प्रेशर वे, तो उ रखे होई तो हम केन चली, का पता उनके लगे होई। इतना कुल कर्जा हम ना दे पेबे, 8-9 लाख रुपया भैया। अरे सुनो, हम फ्री में मांगे ना आए। तब का करे आए? जैसे हम गन्नवा बेचबी, हाँ, तो निपटाई देबे तहार। वही मेर का काम हमरे पास ना है भैया, 8 लाख रुपया को हम भर्ती लगाई देबे तो हमार दुगुना होइ जाई। नाहीं मनबो ना? अब कवन मेर का मान ली भैया, 1000, 2000, 10-20 हजार का बात हो तो बात अलग रहा, अब 8-9 लाख रुपया कहाँ के दे दी भाई? अच्छा, ई बताओ, का? जब तोहरे बाबा बीमार रहे, हाँ, और लखनऊ जाए तोहरे पैसा भाड़ा तक नाहीं रहा वही दिन, हम देहना कि नाहीं, भूल गए उ दिन? तो 10,000 देहो रहा, 10,000 तो ले लो, बात खत्म हो जाए। अरे तो वह समय का 10,000 और आज के 8 लाख से ज्यादा है वो 10,000वा। अरे यार, तो देहो रहे तो कौन कहीं नहीं, खरियान बाबा हमार मरी तो गए हुई बिचवा में यहाँ। अच्छा, देबो कि ना, ई बताओ। हम भैया पैसा 8 लाख रुपया ना दे पेबे बाबू। तो ना देबो तो एक ठो एहसान ना करो तो कौनो बात ना है। हाँ। हम जमीनिया बेची था अपन हईबो वाली। हाँ, तो जमीन के बात हो तो हमसे बात करो, हम लिखाई लेबे, चाहे जितना खेत होई तहार। अच्छा। हाँ। तो हम कही थे जैसे पैसो के हमें कल ही काम है। पैसा नगद लेवे ही लागे, चलो लिखो हाथ हम जुरते पैसा। यही लागे कहाँ से? अब हमें जाए के वहीं अलग, तो हम कही थे पैसा दे दियो। नहीं भाई, ये मेरे के काम ना होई पाई। पहले हम पैसा दे देबे हाथे में तोहरे, हाँ, और आज चलो लिख दियो, तब बात होई। ई नाई कि आज हम पैसा दे दी तो तू लिखे जाओ 10 दिन बाद, बाद में बदल जाओ, तो ई सब काम अरे ना होई। बाबू, हम दोगला आदमी ना होई सबके निहाई, समझो। उ सब हमें भरोसा ना है भैया। आजकल के वो अब्बे 8 लाख तू मांगत बाटे हो, अच्छा, काल के उ 9 दिए लागत, तो कहा हम उनका देबे तब? जबान जबान होत है, बताए दी। अच्छा, ई सब केकर तबीयत खराब है? मेहररुआ के हमरे। हाँ, निहायत बौराहा मनई हो, मर जाए, दूसर ले होई ठंडिया में। तहार दिमाग मा खराब है, तोहरे निहायत दोगला हन, बाबा का धन लिए खत्ती उनका इलाज ही ना कराई, तोहरे सबके निहायत। अरे यार, मर जाबो तो नवा मेहरारू ना पाए जाओ। ना, हमें नवा के जरूरत ना है, समझो। तब जाओ वही बुढ़िया में लगाओ 8 लाख, और का करबो? हाँ, लगइबे। एक काम करो, पैसों की व्यवस्था सजवा तक कइ दियो तब। यही लागे, चलो 8 लाख कैश से गिन के खट से दे दिया, अटैची में रखे बाटे ना, चलो बैठो उतरौला, चलो बैनामा करो हमरे नाम। अब अमही जब हम कहत रहेन तो तोहरे 5000 नाहीं रहा, 8 लाख कहाँ निकल गए हो? अरे हमरे घर दुआर हो तो ज्यादा पैसा हम घर ही रखे रहे थे, बैंक बैलेंस बनाए रखे थे। अच्छा। कि हुआँ जाए घंटा भर लाइन लगाई तो पैसा निकाली। तो चलबो? कहाँ? चलो। हाँ, तो चलो, ही लागे लिख दियो और का। बिल्लू, ओ बिल्लू सारे। का हो प्रधान जी, आज इधरिया के रस्तवा गलत तो ना आया क्यों? गलत ना आयन है, तुहें सार काव बताई हम। वह दिन आयो कि खेत खरीद लिहो। हाँ। अब तू 2 बिस्सा हमसे कहो, अब तू सार 8 लाख में यहाँ पूरा पलटवे बिया डारू या जानी तो हम ना ले ली, हमसे एको जबान ना है क्योंकि पूरा दीत है। अरे हम चूतिया ना हन प्रधान, खाली 2 बिस्सा लिखे ना, के कहत है हम पूरा पलट? 2 बिस्सा लिखे है, मने हुआँ पूरा कागज पत्तर निकरवायन, ब्लड प्रेशरवा के यहाँ दियो है ना? हाँ, हाँ। पूरा हुआँ छकाए लिही। छकाए लिहिस? लेकिन हम तो दुइये बिस्सा हईबो के जमीन अरे बाबू, उ वहीं रहा खेतवा लगा। हाँ। हम पूछेन तो हम कहेन कि जैसे ले लिहिन, ठीक है भाई, दे दी। तो हम कहेन कितना लिहा हो? तो कहत है कि पूरा पलटवे, तो हम कहेन कितना? तो कहत है 8 लाख मा। तो हम कहेन मने हम दुश्मन रहेन भाई, बताओ तो हम ही ले ली। नाही प्रधान, होई नहीं सकत ऐसा, हम अपने हाथे अंगूठा लगाए। बकचोदी ना करो, हम मोबाइलिया में खोल के देखेन, ओकरे नाव होई गया पूरा पलटवा, 8 बीघा 13 बिस्सा है। केकर हो? होई सकत है सारे कहिया, लेकिन हम तो दुइये बिस्सवा लिखे ना प्रधान हईबो। 13 तारीख के लिखा गए है। हाँ, हाँ, 13 के लिखे वही ना। 10-11 बजे ना? हाँ। हाँ, तो 13 तारीख के लिखे हो तो का सन पाता हो? हरामी साले, एक तो जबान नहीं बताए, हम पूरा प्लाट ले ली। आओ चली प्रधान उनके लगा तो। हम का करे चली? अरे चलो तनी भर। हाँ? चला चलो। चलो हम पुछाए दो, कौन दिक्कत है? हुर! साले के जितना गोहूँ बोए रहे, कुल चुने डारत ही चिरई लोग। ना जानी कहाँ से हमरे खेतवा में फाट परत ही इतना चिरई कौआ। हैं? आधा ज्यादा गोहूँ तो चुन डारी नहीं कुल। और हो ब्लड प्रेशर बाबू। अरे प्रधान जी नमस्कार। अरे नमस्कार का मारो गोली यार, ई कुल हम का सुनीत है? का सुनत हो? गोहूँ बोए हन देखो और का कुछ सुनत बाटे हो? तो ई हम 2 बिस्सा तुहे लिखे ना, हाँ? हाँ। तो ई बलकवा से लाए रहो गोहुआ? बलकवा लेके आ रहे हो, ललका गोहुआ हुआ, ललकी बलिया। नहीं, नहीं, ठीक है। अरे, 8 बीघा में काफी गोहूँ हो जाए। अरे भाई, कुंटले कुंटल गोहूँ पैदा होई, जो मेरे के में खाद वाद बोई दिया ना। हाँ। ट्रक पलट के जाई, ट्रक पा। बकचोदी न करो, इधरिया हमरो सुनो तो बताई। का तहार सुनी, आधा गाँव तो सुनी। ई हम लिखे ना 2 बिस्सा, हाँ। तो ये 8 बीघा कैसन निकरत है? तो भाई, तुका पहले बतावे चाह कि हम 2 बिस्सा लिखित बाटे, हम तो पूरा जान के लिखवाइल है। अरे, तो 8 लाख में तो पूरा लिखाई लेबो, प्रधान नहीं बताओ कुछ। का हम बताई सर, जब बेच देहो तो खरीद ली। प्रधान जी, देखो, गलती इनका है। हाँ। जब ये लिखे गए तो ये अपने मुँह से ना कहेन कि हम दुइये बिस्सा दीत बाटे। जैसे हुआँ जब गए तो रजिस्ट्रार साहब पूछिन होइहैं तो हाँ हाँ भर लिहो रहा। हम हाँ हाँ भर दियन, हमसे कहिन जौन पूछे हाँ हाँ कुल मा भरा करियो। तब का भरे, तब तू बेच दियो। अरे तो हम पढ़े लिखे ना रहन यार, तू हमार मारे गांड मार लियो। ई कौन बात भा भाई, हमार कौन गलती है? जब वो कहिन रजिस्ट्रार साहब कहिन अपने होशो हवास मा खेत लिखत हो, कहिन हाँ हाँ, तीन चक्कर कहिन, बस वो लिख दी। साले तो तू हमसे का करे कहो रहा कि जब कुछ पूछिहैं, हम पहली बाजी तो गएन खेत लिखे। तो पहले समझाए पढ़ाए के इनका भेजे ना हम। हेलो, लकड़ी की व्यवस्था? के मर गवा हो? बिल्लू के दुलहिन? वाह ले, उनके मेहररू मर गई भाई। अब तो भाई तू ना घर के रह गयो ना घाट के। घरा पता लगाओ, हुआँ रोना पिटना पड़ा, हमरे लगे फोन आवा है, पता नहीं देखो तोहरे मेहरारू है कि दूसर। हेलो, अरे अम्मा, ई हम काव सुनित है? मर गई, ठीक भा ठंडी में यार। अरे बाप रे, जमीनियो पूरा बिक गवा, ना नहीं बची। अब भाई देखो ना जमीनिया ही बचा। अपने आप का संभारो ना तो फिर दिक्कत हो जाए। बहुत चंदन के लकड़ी में है कि जैसे आमे कटवाई दी। अरे तो तोहरे और गांड मारे हो यार। ना, हम तो कहते घास ये छोड़ के ना खाली झरस दियो बस। साले तोहर दिमाग उमाग खराब है। अरे यार, मट्टी के तेल छोड़ के छिड़क दियो, लकड़ी की व्यवस्था। मट्टी के तेल अब ना आवत कोटब बाबू, हम डीजल भले खरीद पाई। प्रधान जी, डीजल 10 लीटर दवाई दे, हमें फूक दियो। वह समयवा तोहसे पैसवा मांग रहे हैं, तब तो तोहरे निकरते ही नहीं रहा। और आज तब सार तहार दुइ बिस्सा लेके गांड मारे के रहा, कहन पूरा दे दे, तब तो ना कहो, एक जबान। कुल भवा एका सारे का, कुल आ गए हम, यहू का नाई। हमार अम्मा पप्पा कहिन पढ़ लियो बच्चा, नहीं आगे चल के लाड़ चटबो, लेकिन हम नाई माने। पढ़ जाहिल सार गए रहा खेत लिखे, बड़के नेता बना रहे। भैया देखो, हमार बिल्लू बाबू कौनो गलती ना है, तू हाँ हाँ भरे तो हम लिखवाए ले हम। गलती ना है, एक काम करो ना, का? आपन दुइ बिस्सा ले लो, बाकी खेतवा दे दो, हमरे लड़के बच्चे हैं। कैसे हम दे दी भाई, इतना रुपया धन जात बाटे, ऐसे हाईवे रोड पास हुए वाला है तो तमाम रुपया की जमीन। एक ठो एक्सप्रेस वे पास वाला, अरे ई जमीनिया तो है। हाँ। जान ले हीरा है, हीरा, एक सलिया रुको ना, हाँ। कम से कम 50 अरब का बिका। हे प्रधान, तू और चढ़ाओ ना यार, गांड मारे हो तोहरे वैसे। का गांड मारे? जा अपने मेहरारू का क्रियाकर्म करो, यहाँ बकचोदी ना करो। क्रियाकर्म ना है, ये काम करो, चाहे एक खत्ते हमें करे के परी पंचायत, हाँ। और हम करम लखनऊ तक दौड़ब चाहे। तू चाहे जहाँ जाओ, एक चक्कर बैनामा होइगा, वो बदल ना जाए जब तक हम लिखब ना। बदल जाता बाबू, बदल जाता, अगर पंचायत में तो बदल जाए। ना तो ये मेरे का मोही ना देब ना प्रधान। कैसा? हाँ, तो का हमसे बतवाए परी तू है। कुछ खर्चा बर्चा ले लो सब। का? कराई दियो ना प्रधान, उम्मा मा से 2 बीघा तू है दे देबे। वो बदल जाई भाई। अरे नाई बदल जाई प्रधान जी, कौन मेरे का बकचोदी करत हो तू? बकचोदी करी थे तो यहाँ रहो, हम बताई। का? वो हमें 2 बीघा दिए कहीं से भैया। तो हमसे तू 2.5 बीघा ले लो बस। हाँ। हाँ। का कहते प्रधान जी? कुछ ना, जैसा परेशान न हो, जौन चीज लिख गए, वो लिख गए। हाँ। अरे प्रधान, ई कैसा 3 बीघा देबे। वो ना हो पाई प्रधान ना। हाँ? ना हो पाई ना। ना पाइबो तू। ई का है? ऐसे में कुछ कारण है भाई, वो बताई समय। अंदरूनी बात है। हाँ। अरे प्रधान, 3.5 बीघा लियो हमसे, मारो गोली यार। अरे का बकचोदी पेले हो, 3 बीघा, 3 बीघा। प्रधान जी सही से बताओ, बदल जाई, लिख जाई कि नहीं? लिख जाई यार, वही मेरे के जैसा लिखाए लियो तो लिखाए लियो, वो मैं कोनो परपंच ना जाओ बाबू, ए प्रधान। जाओ। ई का 4 कुंटल लकड़ी लेका फूके करके जा भाग सारे। कहाँ भागे हो? कहाँ भागे हो? का? चार कहा थे तो ठीक है, तो कहा थे चार? कहाँ भागी ओकर खेत तू बेईमानी से लिखा लियो है? हम कहाँ बेईमानी लिखवा लियो है ना यार? तू कहाँ लिखवा लियो है? अरे प्रधान जी, 5 बीघा लियो, बवाले खत्म करो यार। जाओ। ई का प्रधान? हमें लेट होता, हम बला के जाए। हे। अच्छा खड़ा रहा यार, कौनो मेर देखी था, बैठाई दी था दोनों जन के यार, दे दो, काहे परेशान हो भाई? हम ना दे पेबा भैया, हम एक चक्कर बैनामा करवा लियो, इतना बुरे दौड़ के गए ना, बोलेरो बना के ठंडी में यहाँ, तो हम कैसे चले रे, वापस? अब एफआईआर करवाई था डीएम हाँ, चलो। अरे प्रधान साथ ले लो, बवाल खत्म करो। हाँ। जा हो। कितना दिए कहा थे प्रधान? 7 बीघा। हम आठों दी थे, लेकिन 2 बिस्सा हमें देवा दियो। भैया, वका वापस करो। ना, हम वापस ना कहते। इधरिया सुनो, प्रधान कहा थे। रियल हो जाए, गड़िया काट डारा जाबो। हाँ। अच्छा, हाँ, 420 में फंस सके। और का, कौनो में कहे वाली बात है? हम जब गवाही दे देबो, प्रधान और रही है कि हमसे जबरदस्ती। प्रधान, आठों बीघा तोरे नौ बैनामा कइ दी थे, वो मैं स्कूल खोलाई दो, हमें प्रिंसिपल बनाई दो खाली बस। तब ठीक है, और का? हाँ। जाओ भाई, भाग सर, भाग, भाग। ई का प्रधान, भाग सर। ऐसे थोड़ो हुआ। अरे वो लिखा ली, झांट खा लेबो तू, प्रधान हुए, जा सारे फूंक आप अपने मेहरारू के। जा सारे मेहरारू के फूंक। भाग। जाइत है हम सार लखनऊ यही लागे। चलो हो, लिख दियो तो। चलो, चलो, लिख दी थे। हेलो, हाँ भाई, लिखाए लिहे ना रे, बहुत जान ले, सोना है, सोना यार। अरे, यह 2 साल रोक दी ना, बेच देब, कम से कम 2.5 करोड़ के बिकाई। हाँ, ठीक है, आओ तब संझा के पार्टी वार्टी होई, खेतवा लिखा लिहन तब तो होबे करी। ठीक है, ठीक। ए प्रधान, ईंटा उटा तो नाहीं गिरवो तो खेतवा में, यहीं कब स्कूलवा बनवइबो? मने तो खेतवा में ईंटा का करे गिराई हो? अरे यार, जब तू कहे रहा कि चलो बैनामा कइ दे, स्कूल खोलाई देबे, वो मैं तुका प्रबंधक बनाई दे, प्रिंसिपल। असल में वका हम जानत हो, प्लाटिंग करवइबे हम। प्लाटिंग? हाँ, प्लाटिंग कराई के और छोटा छोटा टुकड़ा में बेचब ना, तो हमार कम से कम बिकाई 5 करोड़ का जमीनिया। ई प्रधान बहुत गलत लेबो हो, एक आध टुकड़ा लेखो तो ले, तोहरे लिए सस्ता। अरे यार, हमरे जमीनिया रहा, हमरे से बैनामा करवा के हम है के यार, कहाँ तो लेबो? अब भाई, तो प्लाटिंग हमें करवा के स्कूल में के बाझी यार, दुनिया भर के बनवाओ, मास्टर हेरो, तमाम मैडम लेके आओ, चले की चलबे न करे बादी में यहाँ। अब तू पढ़े लिखे ना हो तना कि तुहें अगर मालिक बनवेबो करित ना, तो तुहें चपरासी बनाइत, और कुछ ना है। ई तो बहुत दोगलेपन वाला काम कइके गए हो, प्रधान का बताई दी बात है। दोगलेपन का हो? लिखे हो तो लिखायन है। गेम खेलन हम, मजा मारो तू। तुम्हें पैसा दिहन 1 करोड़ तब लिखायन है, ज्यादा चिल्लाओ ना। तो 1 करोड़ से ना, कम से कम 5 करोड़ का जमीन है वो। हाँ, तो 5 करोड़ चाहे 50 करोड़, तुहसे हमसे ना मतलब है। अच्छा? तब और का? तो ठीक है, एक चक्कर परधनिया में है जो मजा मारे। परधनिया, यही मैं कि 1 बीघा बेच दियब ना, हाँ। तो इसे खरीद लियब सबका, तोहरे सबका जरूरत ही ना है हमका। अच्छा, बड़े हाँ, विधायकी के प्लान बनाई थे, इसे सोचत हो? तो विधायकी के ना ने मरी, अब की ना जितबो। अरे, तो देख लियो, देख लियो। हरामी साले। हम खेलन, हम अब एका यही प्लाटिंग करवइबे, ओकरे बाद यही पूरा बेच के तब फिर पैसा होई, फिर करेबे प्लाटिंग, मजे मजे ऐसे ऐसे बिल्डर बन जाब, हुआँ लखनऊ उखनऊ बड़ा बड़ा बिल्डिंग बनवइबे। यह डिफेंडर फॉर्च्यूनर आई, गांड फाटी तोहरे सबका है। हरामी साले नहीं के। सार, बकचोदी कर रहे दोनों जने। साला जैसे मोटर लगाओ, लप से जुड़ते लइटिए जात बाटे, दिमाग खराब हो जाते हैं। और प्रिंसिपल बाबू, का हाल चाल है? तू सार अपने मेहरारू के जाओ, रोटी पानी करो, हियाँ प्रिंसिपल, प्रिंसिपल का चिल्लात ही रे? रोटी पानी करी, लौंडे मिल गयो। लौंडे में हम मिल गए तो का तू राजा हरिश्चंद्र होइ गयो? अरे तो हमें कम से कम 2 बिस्वा तो मिल गए, अब यह समय हाईवे हुए जात है। हाँ। 50 लाख रुपया कम से कम वो 2 बिस्वा हुई। तोहरे तो सार ठीक भवा, बर्बाद तो हम भएन। तब और का, सोचे रहा हमार जमीनिया लिखा के कनवा राजा बनियन ना, मार लिहिस गणिया प्रधनवा दोनों जन का। अरे तो प्रधान का छोड़ब ना, ये प्रधनिया अब की हारे दियो ना, उनका सार का सूट कइ दियो हम। झांट ना उखाड़ पैबो ना हमही ना तुही वकर। हाँ। वतना रुपया है, अगर 1 बिस्सा अम्मा महकाई बेचिस तो चार बाजी ऐसे प्रधानी लड़ी। अरे प्रधनवा का तो कुछ चटाई दिस है, गात होकर गीत। चलित है हम। चलो जाओ, गाड़ मारो, क्यों ना? मरे आए हैं, प्रिंसिपल, प्रिंसिपल करे हम। हरामी साले नहीं कहे।